हाँ, शादी बियाह पे इनके कहते करावा है, लेकिन अपने सड़वाइन से ना होई दे। अरे, ये नहीं से हम कहत ही। अच्छा प्रधान, यही जगह में तहार सड़वाइन होत तो कराई देता तू बियाह? नहीं, हम एक इनके सड़वाइन करिया, हम ना करब। देखा था ना, मतलब हमार सड़वाइन जमिस तब पीछे पड़ा है। अरे पीछे पड़ा है तू साले। ए प्रधानी, करवो चौथ दिन का रहा घरे सार हमरे। अच्छा, ई बतावा, कल अतिया के तोरे जिया देखे नहीं, मतलब, बोलेन त नहीं तोका कुछ? देखे ना, लेकिन हम बहाना के मार देहे। कौन बहाना मारू? हम ही बहाना बता दे, भैंसी के गिरे आटा चलावे। अरे राम, इतना दिमाग हो गया है। और का? और कुछ तो ना कहन बाद में? ना है, बाद में कुछ नहीं बोले। तोरे दीदी है रे? दीदी कुछ नहीं बोलिन। हाँ, मतलब हमका लगता तोरे दीदी मानी यहाँ भी है का? पता ना, अभी तो उनका ये सब पता ही ना आया है। तोरे ये बताए ना है का? हाँ। ठीक है, फिर कई जन मन में कुछ कसक होबे करे कि हाँ, लड़का सही है, ई भी ना बताए हुई हैं। पता ना, अबे तो तोका साथ देखबो नहीं करेन। अरे, उस तरह हमका देखे यहाँ ना। अच्छा। का हो मांगू, दिन दिहाड़न? का दिन दिहाड़े ना? अरे, ये जौन करत है। का करत ही? मतलब हम आना रही? का करत ही यार, हम वहाँ पहुँचत रहे। कहो के यार? हमार होए वाली मेहरारू है। को हियाँ अपने घरे बुला लिया, होए वाली मेहरारू, बिना बियाह है इनका? और का यार, आजकल सब चलत है, समझे, नया जमाना आ गया है। चली जाइए भाई 1 घंटा में। चलत नहीं सब है, बिरादरी से बाहर करवा दे तो कहियो जान ले। भैया, घरे वाले मान गया, बियाह तय हो चुका है, समझा? कौन बाहर करोगे बतावा? अरे यार, घरे वाले मान गया, हाँ? हाँ। गाँव वाले की नजर में गलत आ नहीं? हाँ, लेकिन गाँव वाले एक दूसरे ने उनका बताए दे ना, का तो नया नया थोड़ी आया है, एक दूसरे ने और आ रहे हैं इसने। अच्छा, कहाँ के हैं हो? अरे, घरा दूरी है तनी यार। अरे, तब हो, कोई रिश्तेदारी में हुई है? रिश्तेदारी में, हाँ। के करे हो? अरे, वो नहीं, किशोर के सड़ुआइन ही, लेकिन बियाह खातिर माना है सब यार। ओए, अबहीं कहिया ना आवे? अच्छा। हाँ। वो हम पहले देखे ना रहे। नाही, तो ये नहीं, यही, अब इनसे बियाह होता है भाई, तो ऐसे हम घूमे टहरे, धान देखे आ रही ना। हम आओ यार, पानी लगाए ही। अच्छा। लाइट के चली गए। हाँ। तो हम कहे देखी, कि जाना हो लाइट के। अच्छा, ठीक है, अबहीं लाइट ना आया, फिर जा। चलो, ठीक है। हाँ। कौनो दिक्कत ना आया है। लेकिन पता ना कहाँ से आई जाते हैं। अब अगर बताई देन तो का होए? का बताइए, ये गाँव थोड़ी है। तब? अरे, अगले गाँव के हैं। अच्छा। ई मशीन यहीं पानी लगाए आवत हन बस, और कौनो बात ना है बाटे। अगर देखा भाई डराई होई ना, जाए के बताए देते हैं, फंस जावा जात। हाँ, सही, अच्छा करे जौन नाहीं बताया। हाँ, और देखा, तोरे जीजो के नाम बताए दे, इस तरह और ना फंसब ना। जनी भाई घरे वाले जनते हैं, बियाह तय भई ना है, इस तरह के रोके। तो हम जाई घरे का अब? नाही, तई, अबे तई मौका मिला है, तई साथे रहा जाए कि जो हेरा हमारे पहले नीक लागत है कि जान सोई जाई इसी तरह। और जब भी आँख न खुले तब भी जाओ जी। ठीक है। हाँ, ठीक है, चलो जी, है साथे। ज्यादा ज्यादा 45 मिनट रहा क्या साथे बस, आए? ठीक। हाँ। हमका बहुत मया आत है जब तू। हाँ, तब तू तो हमका बहुत मया आत है। और का? जे जोई हेरत ना, और नीक लागत बहुत। तो हमरे हाथ में तोका जादू उदू नजर आवत है, नाई? जादू ना, जादू माई है कि, मतलब कि खूब ज्यादा जादू है बिना ई चीज के मतलब। अच्छा। हाँ। तोरे जुआँ पड़ी है का? नाही, जुआँ ना पड़ी, वैसे नीक लागत बस। ससुर, केतनो दवाई दरमस लाग डाई दे, पर घास जात ना है। शायद अबकी दुई बाह जोताई छोड़ देब, एकदम रवाई गए सारी घास। कहो साथी। का हो भैया, का हाल यह है? ठीक है, धान में पानी लगाई भाई। ना यार, सींचब जरूरी है यार, जानता है, नहीं तो कुछ हो आए ना। तू एक आलू खेत बनवता का? हाँ यार, हमका जो ना बनाई दी यार भाई, ये टाइम से लगा दिया, लुइये निकल के आए ना हमारे। कहा था ये? हाँ। तोरे गाँव में जौन महंगा है। हाँ, हाँ। खूब उड़ता है। का मतलब उड़ता है? हाँ, का कहे, बियाह सेट होइ गया है का? बियाह नाहीं कहबे, गवन सेट होइ गया है राजू। फालतूए हौफा उड़ावत हा तू सब। तोहका सबका ई के बता दिस कि ओकर बियाह सेट होइ गया है? बताइस नहीं, हम अपने आँखी देखे। केका आँखी देखे बे? वही का। महंगुआ का? हाँ, जोने साथ बियाह होता है भाई लड़की के ना। हाँ, हाँ। ओकरे साथ होए बा। कहाँ है हो? जोने मशीनिया से हम पनिया लगाए ही। अच्छा, ये बताओ, लड़किया कैसी है? गोर गोर लंबी के? हाँ, एकदम मस्त। अरे भैया, जानते ना, किशोर के सढ़ुआइन है। हम जानित किशोर के सढ़ुआइन है, ठीक है ना, हमका उहे बताइस है। अरे तो भैया, किशोरवा उनका हेरता हुआ है, अगर पाई जाए ना, उनका बिना कुल्हरी के बाली जाए, ये जान ले। अब कौन जरूरत है, हेरे क्या? हाँ। वही मशीनिया उलरत बा लेकिन। बात सही कहा था। रुका तो एका जाई तुरंत किशोर के बोलाए के लाई, आज इनका चपवाए दे। हमका बताइस ना बियाह था भाई। बियाह नहीं भैया, जानता हूँ, सेट कर ले हैं यहाँ। आ रही घूमे टहरे। हम सोचे इस भाई तू कितना जल्दी कहाँ बियाह तय हो गए। नहीं, नहीं, तुरंत। चला ठीक है, जाई देख ली। नहीं, नहीं, बिल्कुल जा, जा देखा। लाइटिया कटी रही, आए है फिर लाइटिया ना। कहाँ मार दिया रे? अरे जुआँ मारत है। जुआँ इस तरह के मारत है, आराम से मारत नहीं, नाखून पे धर के तो इस तरह मूड़ फोड़े गया है का हमारे? अरे तो हम ऐसे न मारी थी। करे, ई बताओ, तोहरे आवाज में कैसे एक बैग बदलाव आई है? हमका मारत या काहे इतना? उठा तो तोहका बताई। अरे माँ सड़ुआ लिए किया है बाटू। देखा था किशोरे भैया, दिन दिहाड़े न जुटा है। हैं? भैया। भैया, भाई। करबू तू, हैं? इहे करती है तू, हैं? गाँव नाम बोरत या तू, नाम बोरत या गाँव का। भैया, गलती होई भैया। का गलती होई रे? वो जैसे ऐसे कहा था गलती होई या छोट गलती करे यार। बतावा, क्यों जोना सड़ुआइन से बियाह कैले या दिन दिहाड़े लाई के जोना घूमा? तोहरे समझ में आवत है? हियाँ बाटू हमार, हमरे मेहरारू नाक कटावे तू। ई बरे पठाया तोहका? नहीं, नहीं, ये भैया। नाक कटावे ना, धान कटावे आए। धान कटावे तो आए नहीं है साले ने कि अरे बहुत तहा मुँह चले। देखा था टपर टपर बोलता हूँ वहाँ। ये बताओ करवा चौथ दिन तही ना रहेगा? भैया हम ये सब काम ना करे आए भैया, आजा मिले आई बस इनसे हम। ये रहा ना? ना है जीजा, बतावत रहे तो हैं। ये ना रहे? ना है। नहीं, नहीं भैया, प्लान तो फुल रहन, ये रहन सारी, ये रहन है। तहे रहे ना? हाँ। झूठ बोलबे? पानी पियावे जाइए। भाई, झूठ बोले भैया थे? नहीं, ए भैया, इन्हों पीछे पड़ रहे हैं। कबे? अरे यार भैया, देखा किशोर भैया, हाँ। अगर हम पीछे पड़ा होई, तबे तक हम भगाए ले गए होई। हेमा हमार तनको हाथ ना रहन, यही सारे सब है। अरे, तू भगा ले जाते तो मिलता है चोरा चोरा। अरे यार भैया, एक बात का चलन बताओ तो, एक पकड़ नहीं सर, भाग ले पहले। भागबे तबे? ना भैया, भाई, भागब ना, हम ही रहबे। लेकिन ए कहत रहे ना, ए नंबर दे के, ये आही टंकी पाए भाई मिला रहे हैं। हाँ, सही बात बताओ तो। ए नंबर दे आ रहे हैं। यार किशोर भैया, देखा ही तोहका अपने बात में फंसावत है यार। नहीं, बच के निकल गया। हम तो कहते ले आवा रस्सी वस्सी। रस्सी ला दो। एक बांध दे सारे का। पहले। भैया, हम सब कुछ मानते, लेकिन ये पीछे पड़ा रहे, इतना जान ले, कहा दिया, देख ले। अरे, तो उनका बाद में हम रस्सी लाओ। लावत है। रस्सी लाओ। ए भैया, छोड़ दे, कहते ही। भैया, छोड़ दे। भाई, छोड़ दे तो का? अब तू सुधर गया, समझू ना, ये चली गया। धान हम काट पीट लेब। हे, किशोर भैया, ला। बांध, बांध के। का बांधी? ए, हथवा और का? भैया, छोड़ दे, कहती, अब गलती ना हो इस तरह, कहती, कबो। रुक जा। बैठ। ए भैया, छोड़ दे। जीजा, तनी से आराम से बांधा। खलात है भैया, खलात है किशोर। तोरे पिरात है का जब बांधत है? हाँ, तो हम प्यार करत ही, तो पिराए ना। करे बे प्यार करत है, हाँ, मारे। ए, मारे जिन उनका समझे के ना है। ए भाई, ये देखा था, हाँ, का भाई ने जतावत है। कबे सड़ुआइन हमारे मारब ना, हाँ? ना है, उनका यहाँ का तोरे ना आता है। अबे, बियाह कैले है बाटू, हाँ? बियाह कैले है जो न मारी? तू मुंह बंद करे रहो, समझो? खुद प्रधान बुलाई तब। ए भैया, उनका जिन बुलावा। ए भैया। नहीं बोलावा तू, हम कहत है इनका गांव से बहरे करवावा। ये गांव और समाज में रहे लायक ना बाटे। भैया, हम गलत ना करे, हम प्यार करे ही बस। प्यार नहीं, सब करे हा तू। हेलो, प्रधान, तनी मशीनिया प आवा तो। अरे जोखू के। ठीक है अब। बुला ले, लेकिन हम शादी नहीं से करब। ये भैया, तोहार कोनो इज्जत ना, ना किशोरे भैया यार। बताओ, कहत नहीं बियाह करब तो नहीं से। तोका सारे मार फाड़ गया वहीं, और जोन चूना धरता। चूना नहीं धरता ही सारे। तोका तो अगर हमार सड़ुआइन होती ना, तबे तक इनके मार त मार बोकला निकोल ले हो। ए, तू बियाह में ना अरे, तर ज्यादा। ये बता, हमरे सड़ुआइन को कुछ करार ना देनी है? हम कुछ ना कराए भैया। तब काहे का जे बियाह तू इनसे करब? भैया, वो हमसे प्यार करत है, कहत नहीं है। अब तोहार जौन प्यार भूत है ना, मुतार देब, समझू नहीं। तू सारे रड़ुए सुलुकब्या, इतना जान ले, जोन करे यहाँ का। अरे तू अबहीं आप ही देखा तू, तोहरे साथे का होता है। हाँ, मैं वो दे जोन होता। छोड़ दे भैया, कहा तई जाए दे भैया। का बात यह किशोर भाई बा? प्रधान जी, हमरे सढ़ुआइन ले आए, हियाँ पहुड़ा रहे। मार सारे के का, पच्चीसन लाठी मार, कौन अरे, है साला ई? मारे ही। अरे मुँह ना देखत। अरे, अरे। का हो? हाँ प्रधान। ई तो यार हमरे काका के लड़कवा यार। अरे चाहे काका के लड़का हो चाहे काकी के। हाँ, गलत तो करे यहाँ। हम तो कहते एकरे लायक पेट्रोल डाल दे। हाँ, फूंक दे। तू ज्यादा ना बोला। ए, खा ले भैया, खा ले। तै काहे मुँह चलावत या गचर गचरा? अच्छा, शांत रहा। एक ही हमका पॉइंट एमा मिल गया है। का? मतलब इनहू के मन है का ऐसी बियाह हुआ करे के? हाँ। अरे तो फिर काहे बांध के रखे है यार? अरे बांध रखे ऐसे कहते जैसे बियाह के लायक हियाँ पहुड़ा है। अरे तो हम गाँव हमार बेइज्जती ना होता है। अरे गाँव में बेइज्जती होती है, ओका हमहू मानता ही। हमारो बेइज्जती होए, फलाने के मौजो में ऐसे ऐसे कांड हो गया है। लेकिन हम तो कहब ई बेइज्जती जौन आटै ना, हाँ। हटावे बिना बियाहवा करवाई द्या। ए चोरे से हम बियाह कराओ? अरे। ए प्रधान। अच्छा, तू ही खोल दा बांध। हम ना खोलब यार। अरे तो कब बांध के रखे बा यार, इस तरह ना होता, जानता है? अरे प्रधान जान नहीं ना, इनके मुँह में करिखा पोतवा के पूरे गांव घुमावा, ताकि कोनो गांव के लौंडा इस तरह ना कह पावे। सड़वानी चोर ऐसी बियाह जिन करा, तो ओका ही से अच्छा लड़का हम ढूंढब। हम तो ओका बहुत खुश रखब करेजा। पहले तू खुश रहा। किशोरे भैया, हाँ। तनी खेमू देख ले, हम ना सही है। तो ओका तो एक हाथ मारब ना। उठ, उठ पहले, उठ। के नाती, जब इस तरह करे के रहन है, तो हमका बताए ना सको तू, हैं? मतलब तू इनका साथ देते? अरे साथ न देत, हाँ। अपने काका से बताए देत, ऐसे ऐसे मैटर करत, हाँ, शादी ब्याह कराए देते। हाँ, शादी ब्याह पर इनके कहते करावा है, लेकिन अपने सड़वानी से ना होई दे। अरे ये नहीं से हम कहत ही। अच्छा प्रधान, ये जगह में तहा सड़वाइन होत तो कराई देता तू बियाह? नहीं, हम एक इनके सड़वाइन करिया, हम ना करो। देखा था, मतलब हमारा सड़वाइन जमीस तब पीछे पड़ा है। अरे पीछे पड़ा है तू साले। ए प्रधानी, करवो चौथ दिन का रहा घरे सार हमरे। और एका मार दी, कहाँ टूट टाट जाए और का बताई अब यार, साला नाक कटा हाँ, डाला। तू काहे पकड़त गया है? हम शादी करबे नहीं करब, ना तो हम भाग जाबे काल दिन। एक बात हमार क्लियर होई गे। का? देखा, मारे जात रहे ना, हाँ। त ई पकड़ लिहिस डंडा, एका मतलब बहुत गहरा प्रेम है रन दोनों। आ तू का कहती है? ये कि हम शादी नहीं से करब, ना तो हम भाग उग जाब। मतलब हमार बदनामी करब हुआ है? तू हियाँ रह, कुछ दिन करब, तू जा अपने घरे, तोका हम छोड़ दी बस। ए, आराम से लिया जाए। कुछ बात जान लो, ठिकाए ना। कुछ ना, ते कुछ बात ठिकाए ना, अब हम प्रधान होइ जाए, चली तोहार बियाह कराई। हैं? भैया का करी अब? तो तुम नाती हमका ते कराइन ग्रहण चार पर एक दूर करे होते ऐसे। चार पर एक दूरे तो इनके हियाँ रिश्तेदारी है ना। अब बता, इनके चाहत रहे, एक ओका चाहत रहे, लेकिन इनका ना चाहिए, हमका चाहत रहे, हम इनके सेटिंग करावे में लाग रहे हैं। अरे चश्मा ही, भाग सारे, भाग, भाग जल्दी। ससुर के नाती, आ तू हियाँ चला पहले घरे बताई, तोका काका के लगे ले जाए चली तो मोबाइल ले। हमरे करेजा के चप्पलवा छूट गया है। ऐसे ये नहीं के।